बड़की जिज्जी, ऐसे मुँह लटकाए बैठी रहबो, भला का होई? काव कही ललका बहिनी, कल्हियाँ देखबइ किहू, सब लोग मिलके कल्लू बाबा हियाँ गवा गए रहा, लेकिन अब तो वो जवन मिटुक्कर कहत है कि अब काव कही। बड़की जिज्जी कहत तो रहे कि 21,000 वाला जुरते काम करत है तुरंतइ। अरे दखिनहा बहिनी, ओकरे सथवा इहो तो कहत रहे कि उनके सेवा करो और तू चुपाई मारे रहो। अरे सेवा करी तो ठीक है, लेकिन चुपाई काहे मारे रही? हाँ बड़की जिज्जी, ई तो हइये है। अगर मर्दन का चार बात ना बोलबी तो राही पैड़ पे नाई अउते सुतारे। अरे बड़की अम्मा, कल्लू बाबा फोन किए रहे कि का अभी पैसा भेजी नाई, उन्हें कहूँ बाहर जाए का है। अरे कलुआ, का पैसा भेजी? वह कहत है पति के कदर करो, सम्मान करो, इज्जत करो, कपड़ा लत्ता धो, खाना पानी टाइम टाइम से दियो उन्हें। और बरसात का मौसम है, पकौड़ा तल के दियो, चाय गरमा गरम अदरक वाली बनाई के दियो। तो इतना तो चलो ठीक है, कोनो थाहे गाहे है। अब वह कहत है एकदम से अपने जबान में ताला लगाई लियो, बोलबे न करो। तब बताओ, ई कहाँ से हो सफरी कि हम बोली न चार बात। तब बड़की अम्मा कोनो दूसर अकिल लगाई तब। दूसर अकिल का रे? बड़की अम्मा, 10 रुपया निकालो तब हमार अकिल दौरी। अरे कल्लू, 10 रुपया तू ले लिहो, लेकिन कुछ बताओ भैया, चले भरे के नाई है। तो एक काम करो बड़की अम्मा, वो दूसरे के साथे मजा करत है, तू केहू दूसरे के पकड़ लियो। बदहिजरा क पूती, कौन बाती रे? वो होइहैं बहल्ला, हम बहुत शरीफ घर के होई, हमसे ई कुल ना होए पाई। करे ठऊ दहिजरू पोताऊ, तोहरे बड़ी बतकही आवत है नहीं? पेहटा भरे के उठाए पटके बैला रे, मरी जाबो के लागे तू। मम्मी, तू तो चुप्पे रहो, पहले तो हम हाथ धइली हूँ, बात नहीं सुनी तू, हम काव कहे जाई थे। अच्छा बताओ कल्लू, बताओ, बताओ बेटा, बताओ कौन बात है? बड़की अम्मा, एक काम करो, तू झूठ मूठ के कौनो मनई पकड़ लियो और कुछ रुपया तय कर लो कि भैया इतना रुपया हम तुम्हें दे दिया, और वही से बतुआओ और बड़के दादा के देखाए देखाए चुप्पे चुप्पे बतुआओ, तब देखा ये, तब वही लागे देखो इनके कितना केवाच लागत है। हो जिज्जी, हाँ, खाली नाटक करो तुम बस। सही कहो ललका, सही कहो। अरे हमार कल्लू बेटा, बहुत काम का हो तू। लेकिन मम्मी, एक बात जान लो, मनई तो हम फिट कर दे, लेकिन वो पैसा ले ही भाई, बिना पैसा काम नहीं करी। पैसा तो व्यवस्था करो, हम आधा पैसा ओका पहले दे दी था, आधा पैसा बाद में दे दिए। बस जान लो कि मोबाइल तैयार रखो, नंबर दो, बात करो तुम। अरे कल्लू, हम बतुआबो करियो, पैसो दिए? अरे बड़की अम्मा, तू बतुआबो वसे, तब ओकरे जान कहूँ नहीं रही, कहूँ बड़के बप्पा जान पावे तो हड्डी गोड्डी तूर दिए हैं, तो कम से कम हड्डी गोड्डी जोड़वाओ के लिए पैसा पहले लिए तो रहा है कि वो जान तो जोखिम में है। अच्छा बड़की अम्मा, तोहरे सब बैठो, हम जाई थे मनई फिट करके आई थे तुरंत। ठीक है, अच्छा जाओ, हम ही बैठी ही। लेकिन बड़की अम्मा जान लियो, तुम्हें बिल्कुल लम्बा लम्बा फेंके के है। ई लम्बा काव फेंके के रे? अरे बड़की अम्मा, जैसे कि मतलब ई तू यहरियन से कहो ही कि हमार जीव नाई लागत है तोहरे बिना एको मिनट, हरदम बतुआओ कही तो हैंड फ्री किए रहे हो। ठीक, बड़के बप्पा जब देखिहैं ई, तो कहूँ लुकाई जइहैं वो सुने के मारा। हैंड फ्री तू कह लियो, तो वहाँ से कहिहैं कि देखो भाई, हमरे गाड़ी है, बंगला है, और रुपया पैसा, सोना चांदी कुल हमरे घरे भरा है, कोनो चीज के तुम्हें कमी ना है, बस चली आओ, अब आओ यहाँ ऐश करा जाए दोनों जने, तुम बतुआओ मगन होई के। अच्छा। तो बड़के बप्पा के लागी कि लागत है कौनो ई जबर मुर्गा है। गाड़ी, बंगला, घर दुआर कुल मिंटियन है, पैसा कौड़ी ऐसा ना हुए मोटकी कहूँ हमें छोड़ के चली जाए। तो काम करी, एका खूब ज्यादा मानी और मोहाई। अरे कल्लू, माने परी तुहू के। हाँ, हाँ, तब कल्लू। तो बड़की अम्मा, एकर अलग से रुपया लागी। हाँ, भाई फ्री हम कौनो काम करब नहीं, रुपया लिए काम सब करब। हाँ, हाँ, तुहे कुल रुपया मिली, तू चिंता ना करो, बस खाली हमार काम बनाई दियो और बाकी तुहे जौन रुपया कहबो हम तौन रुपया दियब। हाँ, हाँ, बड़की अम्मा, तो जान लो तहार काम बिल्कुल डन। हाँ। माने लेक परी बड़की जिज्जी कल्लू कहिया, बहुत दिमाग रखत है। अरे हमार बहिनी, गाँव का केतना काम ही करत है, केतना घर का झगड़ा सुलझावत है, केतना काम करत है, केतना घरे बंटवारा करवाइस होई। हाँ जीजी, तब और का, जेकरे घरे झगड़ा वगड़ा बाझत है, तब बोलइहैं। और दखिनहा जेकरे घरे झगड़ा न बाझत होए, अरे ललका जिज्जी, तेकरे घरे दहिजरा पूत बझाई आवत है। हाँ, हाँ, कि होए झगड़ा तब तो बोलइहैं। अरे बाबा, कहा हाल चाल? का कहे बच्चा, कैसा दिन कटत है? बाबा, एक कहा हमार मान लियो ना, तो मजा तो मजा पुष्टई अलग से। बताओ बच्चा, बताओ, का करे का है, बताओ। बाबा, काम तो कुछ नहीं करे का है, बस जान लियो कि बैठा रहे के तुहें, और बैठे बिठाए एक ठो मेहरारू से बतुआए के, ओकर बॉयफ्रेंड बनी के। अरे कल्लू बेटवा, अब यही उमर में? अरे बाबा, बहुत मगन ना हो, झूठे झूठ नाटक करे के तुहें। अरे कल्लू बेटवा, यही नाटक करे के चक्कर में कहूँ दिया ना कठरी होइ जाए, सब जान लिए कि सही हुअत है। अब देखो बाबा, रिस्क तो है, लेकिन कोशिश करब कि ऐसा कुछ ना हुए। अच्छा बच्चा, तो का करे का है? कुछ नहीं बाबा, तुम्हें खाली लम्बा लम्बा फेंके का है, जान लो एकदम फेंकू प्रसाद। अरे कल्लू बेटवा, तब ठीक है। लेकिन एक बात जान लो, जौन पैसा देवाई, वहाँ आधा हिस्सा ले लियो। अरे बच्चा, यह उमर में हियाँ जब मजा तो मजा है, पुष्टई अलग से है, तो आधा तो दई दियब हम पैसवा। हाँ, हाँ, तो बात डन है, जान लियो। बिहान से काम शुरू। ठीक है कल्लू बेटवा, ठीक है।